हेलो दीदी, मैं आपसे नमस्ते करती हूँ। मैं भी नमस्ते। अरे दीदी, आराम से बोला बहिनी हो। ए बहिनिया। हाँ। आराम से कहा, जन्माष्टमी से हराम। ऊ कैसन दीदी? का बताए बहिनी, चित्रकूट, रीवा, जसरा, मिर्जापुर, सुल्तानपुर, अमेठी, हंडिया, बनारस, प्रतापगढ़, रायबरेली, अयोध्या, सीतापुर। अच्छा, अच्छा। ऐसे टहरत टहरत बहिनी शरीर एकदम लहसत चली जाती है। सही में? बोले के तरसत यही बहिनी, और का बताई हो? लेकिन ये बताओ दीदी, आज ये आँखों में काजल और माथे में बिंदिया, होठों में लाली लगा के इतना लाइट मारते हुए कहाँ जा रही हो? ए बहिनी जी, जाती ही हम तो नौटंकी देखा है। क्या? हाँ। नौटंकी देखने? हाँ। ए दीदी, तब तो नौटंकी देखे हमहूँ चलब हो। ए, तब चलबे का? आ जा। लेकिन ए दीदी, ऐसे कहाँ भागी चली जाती है हो? अरे नौटंकी देखे चले से पहले ही बतावा, केकर नौटंकी है दीदी? नहीं तो तू का बहिनी? नहीं हो। ए, वही विनोदवा का तो। क्या? ए मोटी खोटी छोटी, आज तो ऐसे कह दिया, आज तो ऐसे कह दिया, लेकिन आइंदा जबान संभाल कर बात किया करो। मतलब? मतलब हमारे कंपनी मालिक का नाम बहुत आदर मान सम्मान से लिया जाता है। ए, ए। माननीय श्रीमान विनोद कुमार डांसर जी, जी लगाकर सब बात किया करो। ए, ए, हमका ढेर के नसीहत जिन दिहू। और अंगुरी तो हमका बिल्कुल देखाउबो जिन करू। नहीं, का कह लेबू अगर हो? तोका ज्यादा चिल्लाए का है, ज्यादा अकड़ाई का है, हाँ। ते यही माटी जोने करीबा के जौन कुछ कहा है, कोई कातू नहीं जोने बैठा बैठा। ए बहिनी, इहे करीबा जौन बिचवा में बैठा बा। हाँ। ए दीदिया, ई बतावा, ई करीबा तोहार का लेहे बा हो? हम जब से आए बहिनी, तब से ये माटी दोनों करिया हमका आँखी मारत है। आँखी मारत है? हाँ। नहीं। हाँ, हम मानब ना, हम जात यही, इनके नाम FIR कराओ संग्रामपुर थाने में, इनके नाम FIR दर्ज कराए के, और जब तक इनका हम कायदे से कुचवाए न देब, तब तक हम चैन से ए, हे, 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 ए, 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 हम कहे देबू जी, अरे नमस्ते। ए, बोकरी के संगे खस। हम खसी के व्यापार करी था। अच्छा। ये बोकरी जी आए हैं। हाँ। अगर आइ गई लइके ना, तब? तो इनके बोकरी खमाए खसी देखे, इनका हम देखब। ए माटी देनुआ, नहीं बनते तो नमस्ते कह लेवा करा। का बा देबू जी हरे? तू जब कहती है। हम सबे का कहते देवी जी। अच्छा, देवी जी। देवी जी। देवी जी हरे नमस्ते। नमस्ते। कहत यही। कहत ही। हाँ। कहत ही। कौन आ लौंडा तोहका आँखी मारता है? ए भैया, वाह, वाह, अटक करी, हमारी तो नाटे। भैया ना को, भैया ना को। हाँ। भैया कहबू तुम्हारा पिट्टे थे, पिट्टे थे, जग जाबू। तो फिर का करबे? भैया कहे कारी पड़ा था। तो का कही तो का? चलिए, इनके लड़के का मामा बनी, सावन में घुंघरी लेके जाई। कौन करिया? यहाँ जौन बैठा बैठा कह जाओ। ए, आई है? हाँ। हे यार करिया, का करे, जब तोहका अँखिया ही मारे के रहन, तो का करे भैंसिया के मारत हा? मारे कहा तो पड़ीवन के मार। यह बात हम माटी जाए बिलौनो गाड़ो, हम सब तोका भैंस और पड़िया नजर आवत ही। का रे? ए बहेतु के वंश। का बाटे? हरी बिटिया। ज्यादा जी बोला माटी देवनू। ए आगे मानवर सर्वसम्मानित ए! आदरणीय घर मालिक। हम कहते घर मालिक राजा राम, ट्रक ड्राइवर सूरत वाले। ड्राइवर साहब। हाँ, अंदरवा बैठा है। का कहत हाँ? वहीं से एक से एक रुपया आया है, कहत है, "हे चवन्नी ललवाया, हाँ। अगर ज्यादा गदेलियन के परेशान करब्या, तो एका जान लेहा फिर।" हाँ, तो का वही ट्रक को बैठाए के। सारी बात छोड़ा। हाँ। बतावा, ई केकरे घर की लड़की है? कौन है? केकरे घर के, केकरे घर के आई हरामजादी? का करबे रे? हमार कंडोम चुरा ली। ए मार, उसे कंटोप कहते हैं, नालायक। बक। ये लिहारी गड़ू, उसे कंटोप कहते हैं। ए दीदिया, टोपी आवा चली है। जा, आवा चली के मारी तूने चक्कर में ना पड़ा, आवा चली जा। कहत ही। आज देखबे। का? ये सबे चले जाती हैं। अच्छा। हम तू देखा जाए कैसे चलत ही ये सब। ऐसे, ऐसे एक गोड़ आगे, एक गोड़ पीछे कह के। ई बतावा का तू नहीं चलता का भगवती गाड़ू? अच्छा, लूला लंगड़ा ही का? एक घेर्रा थी। तो फिर हमका सब आ चले बनिया। ए मास्टर। विशेष सूचना हमारे घर मालिक की तरफ से आया हुआ है। ये जो हमारे भैया मंच के साइड में खड़े हुए हैं, कृपया अपना उचित स्थान लेके बैठ जाएं। घंटे 2 घंटे का प्रोग्राम नहीं है, प्रोग्राम रात भर का है भैया। हाथ जोड़ के, ऐसी बड़ा सलाह नहीं है, सिर्फ यह कह सकी तो बस, अगर ऐसे खड़ा रहबे तो मजा ना आए भैया। जहाँ खड़ा है वहीं बैठ जा, तब और मजा आए भैया। बैठ जा भैया, बैठ जा, बड़के भैया, आप सबके बरे आए ही हम सभी। क्या शुरू करिए, शुरू करिए मास्टर। हाँ।